अस्सलाम वालेकुम शेख साहब। वालेकुम सलाम। खबीज के बच्चा, इतना देर से कहाँ थी तू? आप ही का इंतजार कर रहे थे शेख साहब। चलिए, चलिए, बैठे शेख साहब। चलिए, चलिए, खबीज के बच्चा। शेख साहब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। शेख साहब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। शेख साहब आइए शेख साहब। जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। शेख साहब कैसे हो? खबीज का बच्चा, ये क्या बुलवाती? अरे हबीबी शेख साहब, कि तोहरे सम्मान और इज्जत में बोलत हैं। अच्छा, अच्छा, ऐसी जैसे बात। तोहरे खियाँ नरेंद्र मोदी पीएम जात हैं, तो सब ताली बजा के स्वागत करत हैं। अच्छा, अच्छा, ऐसे बजा के ताली स्वागत करती। हाँ। आज हमको तुम कहाँ घुमाती? शेख साहब, तुका आज अम्बेडकर नगर जिले के रामनगर जमदरा गांव में घुमाए, बहुत अच्छा गांव बाय। हमारे भाई बंधु सभी जिले में घूम लिए, आज तुम हमको अम्बेडकर नगर के जिले में घुमाती? हाँ, अच्छा, शेख साहब, हाँ, यहीं घुमाए तुका। अच्छा, अच्छा, चलती, चलती। शेख साहब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। आइए शेख साहब, बैठिए। ये हमारे इंडिया का सबसे फेमस गाड़ी लंबोर्गिनी है। ये लंबोर्गिनी है? ये लंबोर्गिनी है, दुनिया की सबसे फेमस गाड़ी होय। अरे अच्छा, अच्छा। लांडू ट्रम्प के मेहरारू यहीं बैठ के गए रही ना। इसमें बैठती कैसे? आइया, आइया, बैठाई तुका, तो तुका सिखबा। इसको बताती पहले, पहले बताती तब तो समझ में आती। अच्छा, अच्छा, ठीक है, बतावत ही, बतावत ही। ऐसे आया, ऐसे कह के, ऐसे बैठ के चलावे लागे, ऐसे। अच्छा, अच्छा, ऐसे बैठ के चलाती? हाँ, ऐसे बैठ के चलावे के बाय। हम चला के देखती। आवा, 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 आई। बैठा। आवा। लाई चला। इसको ऐसे बैठ के ऐसे चलती? हाँ, ऐसे चलावा, ऐसे, ऐसे धीरे धीरे चला। तो चलती कैसी? चला, चला, अब देखा चले, देखा, देखा चले लाग ना। अच्छा, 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 बड़ी सुंदर लगती इंडिया की गाड़ी। इसमें पेट्रोल नहीं लगती। अरे शेख साहब, ई खूने से चलता, खूने से। No, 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 no. अरे शेख साहब, लइके गिर गया। इसे मैं नहीं चलाती। ये गाड़ी बड़ी खतरनाक होती, मैं इसे नहीं चलाती। ए, काहे ना चलइबा? ना चलइबा तो बैठ के चल्या, तशरीफ का आराम दा अपने। नहीं, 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 मैं अपने तशरीफ को आराम नहीं देती। ये गाड़ी खून नहीं पीती है, खून करती है। मैं पैदल चलती, इस पे नहीं चलती। जा, तोरे खातिर सबसे महंगी गाड़ी लंबोर्गिनी फेंक देते। चल। चल, लांडू के ही हम ना चलाई। चलो, पैदल चलती। चला। ये क्या काटती? यहाँ के लोग लकड़ी चूसती। अरे शेख साहब, ई गन्ना होए, गन्ना। देखा जाए एका, एका मुँह में रख के ऐसे, ऐसे तो भाई बारह से निकला था। आयो रे माँ। Sugar, sugar. अच्छा, अच्छा, दो चार बंडल देखती, मैं दुबई में ले जाके चुसाती, इसको चुसाती। जरूर, दो चार बंडल का 10 बंडल देब, ले जा, सबका चुसाया दुबई में। अच्छा, ठीक है, ठीक है, देना, ले जाके अकेले में चुसाती। शेख साहब, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कैसी है शेख साहब? ये सब क्या करती? पहले भैंस का चूतर करती, अब हमरे तशरीफ पे हाथ लगाती। अरे शेख साहब, गुस्सा ना, इहे तो सम्मान होय, इज्जत हो, ऐसे कह के सम्मान करत हिन। अच्छा, अम्बेडकर नगर के लोग ऐसे करके सम्मान करते, तशरीफ पे हाथ लगाते, रगड़ते हैं। हाँ। अरे शेख साहब, गन्ना वन्ना जितना कहबा उतना दे दियब। आज हमरे हियाँ हमार बर्थडे होए, हाँ। तुम्हें न्योता देत है, न्योता। आया हमरे घरे, हाँ? अच्छा, अच्छा। न्योता मुझे बहुत अच्छी लगती। अरे शेख साहब, इनविटेशन। अच्छा, अच्छा, इनविटेशन। हाँ, अच्छा, चला, अच्छा। चला, चला, चला। चला। अच्छा, हमको ये बताती, हाँ। तुम हमको बर्थडे पार्टी में ले चलती? Birthday party? अरे, वो बीएलडीसी बड़ा चालाक बा। अच्छा। बर्थडे पार्टी से झांसा देता है, 10 बोझ कटाए बस आधा, और ले चल के वही 2 बोझ कटाए ना, हरियर हो जाता है एकदम। चल, ऐसे पहिने है या ना फुग्गा वाला, ऐसे। जाबा सऊदी में का पहचान ना पाए तू का, कि तू ही बस शेख साहब। अच्छा, अच्छा। हाँ, वो झांसा देता है। किधर ले चलती? तुमका? तुमका ले चलते ही हम घुमावे नहरा, अपने गाँव नहरा, शारदा नहरा। अच्छा, अच्छा। हाँ, शारदा नदी जो निकला बा। चलो, चलती। चला, आवा दिखाई तुका, आवा। तुम हमको रेगिस्तान में लाती। ई रेगिस्तान होय, ई नहरा हुआ, नहरा के बालू होय। अच्छा, ये बालू होती। हाँ, तोरे यहाँ तो बा रेगिस्तान। ये हमारे यहाँ तो ऐसा रेगिस्तान होती। ये सब रेगिस्तान होत ना? हाँ, रेगिस्तान होती। शेख साहब, ये हुए हमरे यहाँ के शारदा नहर। ओहो, ओहो। यही से हमरे सब खेत सींचित है। यही धनवा वनवा होत, पावरोटिया रोटी जौन खात है अपने सऊदिया में, वह कुल होत, यही सिंचाई, ये धनवा कुल पैदा होत है। क्या बोलता है जाने, सने चुरा लेगा रानी। ओए होए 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 होए। ओए अल हबीबी, तुम हमको नहर बताती, ये तो स्विमिंग पूल होती। यह सार पागल है का? यही नहवा दी सारे का, ठंडा जी बुद्धि ठिकाने। हाँ शेख साहब, स्विमिंग पूल होय, स्विमिंग पूल। अरे हम इसमें नहाती, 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 मजा लेती, कपड़ा फटाफट उतारती। यो सार पागल है, गठिया भर पानी में भैंस का तब जोटी। अबे का तकलीफ आराम है। चला, चला शेख साहब, आवा। मजा आवा तो पनिया में? मजा आती, मजा आती। बड़ी मजा आती। ये ठंडा पानी है स्विमिंग पूल का। देखा, ये है स्विमिंग पूल, स्विमिंग पूल। बहुत अच्छा होती। हाँ, बहुत मजा आता है, शेख साहब। बड़ा ठंडा पानी होती। अरे, ई दुबई से कोई नहरो नहात बा? चलिए, एके सारे कपड़े उठा ले चली, 1,50,000 के फायदे हो जाए। इतनी बड़ी स्विमिंग पूल होती, हमारे दुबई वाले मिल के नहाती इसमें। हाँ, एकदम नहाइए। अभी भी मेहरारू को ले आए नहवाए अपने। मेहरारू का अपने। बीबी, बीबी। हाँ, बीबी। ओ, बीबी को तो नहवाती इसमें, अगर आती तो उसको नहवाती जरूर। हाँ, एकदम जरूर, नहा, नहा। देखा, देखा, ठंडा पानी बा। हमारी करोड़ों की संपत्ति लूट ले जाती, पकड़ती, पकड़ती, पकड़ती। ओए, ओए, ओए।